हे भगवान, सुबेर होइगा, हमें तो पता ही ना चली। देखत हई घड़ी का, देखा 7 बज गए, इतना लेट होइगा हमें आज उठाए मा। का बताई बहिनी, का बताई बहिनी, अबहीं गोरू बछरू का कोयर नावे का है और गोबर ओबर फेंके का है। अब पता है बहिनी, अपने छोटका बेटौना क शादी कइ दिहे है हम। अब पता है बहिनी लोग, अबहीं 2 दिन पहिले भा एक ठोर अपने बेटौना का और सदिया करेन हम। छोटकी पतोहिया हमार आवे लाग। जाई गाय वाय लगाए ली और लाई दूध दूध दी, चाय वाय बनावे। और जल्दी दूध दूध दुहि के दियबे तब है तो छोटकी दुल्हनिया चाय वाय बनाई दे हम का बड़की दुल्हनिया का। अब बहिनी सुना, अबहीं नई नवेली दुल्हनिया है, और का कहती ना, अबहीं बड़का से कराए ली, और फिर ओकरे बाद छोटका त करबे करी है। हाँ, 2-4-10 दिन आराम से खाए पी लिए, ओकरे बाद जिंदगी भर कमवे करे का है। हाँ, बड़की दुल्हन का समझाए बुझाए दे है कि दुल्हन हो, अबहीं तू काम बूत कइ लिहू, और छोटकी दुल्हन का ना करे वरे दिहू अबहीं। और नई नई शादी ब्याह भवा तो अच्छे से दुल्हन उल्हन बन के रहे अबहीं। अबहीं तो हमरे जोर जांगर चलता है। बस ये घरइन में खाना पीना बनाए बनाए देहे रहे, टाइम टाइम से बस खा करी, और उनका काव करे का है। खेते बारी हमरे किहाँ जाइन के नाय ना, हमरे साथ तो जाबे करी थी, बस उनका वही घरइन में रहे का है। अबहीं नई नवेली दुल्हन है, अगर काम बूत करिहैं तो सब गाँव के मनई में कहिहैं कि वही नई नवेली दुल्हन से काम बूत करावे लागी। त ना ठीक बा बहिना, जाई गोबर पानी फेंक आई, तब आई के दतुन मंजन करी और फिर दूध दूध दुही, चाय वाय बनाई दिए दुल्हनिया। अरे अम्मा, अम्मा, आज खनवा में काव बने? अरे दुल्हन, तू हियाँ आई गई बहरवा निकल के, हियाँ काव करती है? अरे दुल्हन, हम ये कहत रहन जाई गोबर ओबर फेंक दी, तो आज गैया वैया दुही, तब ओकरे बाद खीर ओर बनाए डरावा। अरे अम्मा, अब हम आई गन, तुम्हें काम बूत करे जरूरत ना है ना, जात है हम अबे गोबर ओबर फेंक दिया बाय। अरे अम्मा, अब तहर उमर है आराम करे का। अरे सासू अम्मा, हमरे रहते तू काम बूत करबू? अब हम जाब गोबर पानी फेंके, कंडी उपरी पाथै, अब तू आराम करा बस। तोहरे दू दू पतवा रहते, और तू यही उमर में जाबू गोबर फेंके अब अम्मा? चला अम्मा, अब तू बैठा, हम जाई चाय वाय बना के लेके आई काम बूत कई के, और फिर पिया चाय वाय तू। और काव कहा थी अम्मा, हम गोबर उठाए लियब, आ दूध दुह लियब, हमें सब कुछ आवत है। ई कुल अब हम तुहे ना कराई दियब अम्मा। अरे हमार पतोहिया, अब तुहका कहू के नजर ना लागे। हमें तो बहुत बढ़िया समझदार पतवाह मिलिया है। अरे दुल्हन, अबहीं तहार नया नया शादी भई बाटे, और 2 दिन भा तुहे आए ससुरे मा अबहीं, और तू ऐसे कूद कूद काम करबू जब, त नाही ठीक बा दुल्हन। जा 2-4-10 दिन आराम कर लिया, फिर करहिन के बाद तुहिन का काम बूत, सब घर गृहस्थी संभाले का है। जा सज संवर के बैठा बैठा कुछ दिन, अबहीं तुहे काम बूत नाही करे का है। जा बाल्टी ले आवा और टोकरा ले आवा, और हमें दे दिया लाई के, हम जाई दूध दुह लाई और गोबर ओबर फेंक दी, और तू जा बैठा आराम से। हे अम्मा, हम कह दिहन ना कि कुल हम तुहे ना कराई दियब ना, और हमार कसम बाटे तुहे, और दूध दुहे गई और गोबर उठावे गई तो। अब तुहे अम्मा कुछ ना करे का है, बस तुहे आराम करे का है और खटिया बैठ के तुहे फरमाइश करे का है। आ तुहे बस इहे बतावे का है कि हमें काव करे का है, काव ना है, और कुछ ना करे का है अम्मा तुहे अब। अरे दुल्हन, ई काव किहू, तू हमें कसम असम धराए दिहू। अरे दुल्हन, अब तू नई नवेली दुल्हन यहाँ कही थी घरे मा से बाहर ना निकला करा। और लागत बा मनबू अनबू ना तू। हाँ सासू अम्मा, हम मानब बारब ना, तुहका काम बूत कौनो ना करे का है, बस खटिया बैठ बैठ फरमाइश करा, जवन खाए पिए क होए, पहिने ओढ़े क होए, हम सब कई के दियब तुहे। हम ऐसे ना मानब। आ तू जा आराम करा, आ हम गोबर उठाए के आ दूध दुह के लावत हई। जा दुल्हन, जब ना मनबू तो करा, करा दादा, हम जात हई, जा। देखत हा बहिनी, नई नई दुल्हन आए बा हमरे, हमें कामे बूत ना करे दियत है। भगवान ऐसे सबका पतवाह दिए, केहू के नजर न लागे हमरे पतैहा का। हमरे रहते हमार सासू अम्मा काम करे, पतवाह आई गई दू दू ठवर, ई ना अच्छा लागत है। बूढ़ पुरनिया मनई काम करे पतवाह के रहते। हम कौने दिन रात खातिर आए हई हियाँ अपने ससुरार भतारे हियाँ? हमार महतारी और भौजाई कहे बाटिन कि बहिनी अच्छे से रहियो, करी खायो, करी खायो, अच्छे से रहू और अपने ससुरारी में केहू से काम बूत ना करायु, जे बड़ा बुजुर्ग होए। हम देखा ऐसे सासू अम्मा का काम कराई दियब हम? ना, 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 हम ऐसे ना हुए दियब। हमार अम्मा सुनिहैं तो काव कहिहैं हमें, डांटिहैं हमें, कहिहैं ये ज्ञान बुद्धि बताए रहन, हाँ। जाई गोबर उठाए दी और फिर दूध दुह के लेके जाई। अरे दादा रे दादा, चली जल्दी से बर्तन वर्तन धोए ली। उधर बूढ़ा हमरे दूध दूध दुह देहे होइहैं, चल के चाय वाय बनाए ली। और नई नवेली दुल्हन आए बाटे, चली जल्दी से चाय नाश्ता बनाए दे दी, नाही तो कही हमार जेठानी जी चाय पानी टाइम से ना देती। अरे जेठानी जी, ई काव करत बाटियो? अरे छोटका, हियाँ तू कैसे आई गयो पिछुआरवा? जा, जा, तू घर मा जा, हियाँ पिछुआरे काव करत यहाँ आई गयो? नाही तो अब्बे सासू अम्मा देखिहैं तो चार बात हमहू सुनइहैं आ तुहू सुनइहैं। नाही जेठानी जी, केहू कुछ ना बोली। हमरा रहते तू बड़ी बड़कवा होई के बर्तन धोबू? अब तुहें कुछ करे जरूरत नाय बाटे, हम आइ गए है ना। उठा, उठा जल्दी से हियाँ जा, हम माज लियब। अरे दुलहिन, अबहीं तहार नया नया शादी भय बाटे, आ 2-4-10 दिन तू न करा तब्बै ठीक बा। आराम से खाए पी लिया, और ओकरे बाद काम तो करहिन के बाटे। तब किहू, जा अबहीं तू आराम करा। अब्बे हम बर्तन वर्तन कुल धोए के और चाय पानी बनाए के और तोहरे कमरा में लाइके पहुँचाए जाब। नाही जेठानी जी, हमार अम्मा ई कुल ना सिखाए बाटी कि जेठान काम बूत करे और देवरान जाए के कमरा में सर संवर के बैठे और बैठे बैठे फरमाइश करे। हमार अम्मा कहे रहीन, बहिनी, जायु काम बूत करियो, बड़ा बड़कवा जे हुए ओका काम बूत करे ना दीहू, और केहू का कुछ करे धरे ना दीहू, अच्छे से करियो धरियो रहियो, बनाई खवायु और रहियो। अब बताओ हम कैसे ना काम बूत करी? जेठानी जी उठा, उठा, हम बर्तन धोए दियब ना। उठा, उठा जेठानी जी, उठा जा, अब आराम करा तू, हम बर्तन वर्तन माज के लावत हई। अब चाय पानी बनाए दियब और लाइके दियब तुहाँ, तू पियो। अरे छोटका, अब सासू अम्मा देखिहैं तुहें तो कहिहैं तू ओसे बर्तन धोआवत मजावत यहाँ नई नवेली दुलहिन से। तू जा घर मा आराम करा, अब माज धोए के लावत हई। छोटका हमार बात मानो, तू जाओ कमरा मा, जा आराम करा। नहीं नोसर यहाँ वही काम बूत ना करा। जेठानी जी तुहें हमार कसम, जो ना उठियो तू। कहि दिहन ना कि हमरे रहते तुहें कोनो काम बूत ना करे के बाटे ना। जा, जा तू आराम करा, हम बर्तन धोए के लावत हई, चाय पानी बनाए के अब्बे दियबै। जा जेठानी जी जा। जा छोटका, जब ना मानत यहाँ तो करा, हम जात हई। जेठानी जी, जात यहाँ तो वह दूधक बाल्टिया वहीं रखे हई बहरवे, और ले जाए घर में रख दिहू, नहीं तो कुकुर बिलार आई जुठार दिए, पी पाए लिए। ठीक है दुलहिन, हम ले जाए के अब्बे रख दियब घर में। ई थोड़ी ना शोभा दियत है कि देवरान बैठ के कमरा में आराम करे और जेठान काम करे। ई ना शोभा दियत है, भले कि हम नई नोसर हई। अबहीं न करब तो कब करब? अबहीं आज ना तो बिहान करहिन के बाटे, तो अपने घरे काम करे में कौन शरम, पहिले का बाद में। तो काहे न हम आजे से करी? वैसे भी सुने है कि जेठान लोग बहुत होशियार हुआ थिन, अब बूढ़ा बूढ़ो के नजर में अपने नीक बने चाहत हिन, और सोचत हिन कि अपना नीक बनी रही और हमार देवरान जेठान बेकार बना रहा है, तब ऐसन हम ना हुए दियबै। नीक तो हम अपने बूढ़ा के नजर में हमहिन रहब, हमहिन, हाँ। सबसे छोड़ छोड़ के कूद कूद के करब काम बूत, ताकि अपने बूढ़ा बूढ़ी के नजर में हमहिन रही, अच्छी बनी रही सबके नजर में। हम नीक रही, नीक, हाँ। जेठानी जी सोचा थी कि हम कूद कूद करब तो हम नीक बनी रहबै, लेकिन हम नीक ना बनाई दियबै। हम आइ गए ना, तब हम नीक बनबै। दाल भात चढ़ाए दिहन और रख दिहन खीर हुए का, आटा सान लिहन। अब चली सब्जी काट ली और ओकरे बाद खाना रेडी होइगा हमार। हाँ बहिनी, फिर ओकरे बाद ले जाए अपने देवरानी के दे दी, खाए लिए गरमा गरम। अबहीं 2-4-10 दिन बनाए बनाए खवाए दी, ओकरे बाद हमें बनाए बनाए खवाबे करे। अरे जेठानी जी, ई का? हम मंदिर चली गए और तू खाना बनवे लागियो? अरे छोटका, का भा? चाहे तू बनावा चाहे हम बनाई, एक्के बात तब है। तुहू यही घर के पतवा, हमहू यही घर के पतवा, चाहे जे करे। ऐसे थोड़ी ना हुआ था जेठानी जी, तुमसे छोट हम होई तो हमार फर्ज बनत है खाना पीना बनाओ, तोहार अम्मा के सबके देखभाल करे का। और काम बूत करे ज्यादा हमार फर्ज बनत है, तोहार ना, तू जेठानी जी हुआ हमार। उठा उठा, जा वही खटिया बैठा और हम खाना बनाए के अब्बे लेके आउब, दे दिए, खाए लिहू। और खाना पानी बनावे कौनो किनारे ना जावा करा, हम बना बनाए लियबै। बतावा करा का बनावे का है, का खाबू। अरे दुलहिन, तू अबहीं दुलहिन मुलहिन यहाँ, अबहीं तू थोड़ा दुलहिन उलहिन खिनाए रहा। और नाहीं तो गाँव देश देखी दुनिया समाज तो कहे कि नई नवेली दुलहिन से काम बूत इतना करावत यहाँ। हमरे गाँव घर में ऐसना रिवाज कि दुलहिन आवे तो घर से बहिरे कराए। धीरे धीरे घर में करा, फिर कहिहैं कि इनके घर वाले दुलहिन से काम करावत बाटे, बड़ा बेइज्जती हुई। तनी पर्दा में रहा दुलहिन, नाहीं तो नाहीं ठीक बात है। जाना तू गाँव देश में मनई किंचित देखत थोड़ी बात की बड़ी बात बनावत है, बड़ा बेइज्जती हुई दुलहिन। अरे जेठानी जी, का बेइज्जती हुई? अब्बे एक दिन तबीयत खराब हो जाती है, गाँव देश वाले आए कह जइहैं, तब आए झूठा ना पूछिहैं। अब्बे कुछ होइगा, तबीयत खराब होइगे, तब आए के कुछ करिहैं, खवइहैं, कुछ न करइहैं। देखवइया मनई के गाँव देश के पीछे नाय परेशान होए चाही। उठा, हम कह दिहन ना कि हम बनाई थन, उठा जा। नाही छोटका, तू जाओ अपन कमरा में, अबहीं तू नई नवेली दुलहिन यहाँ, अबहीं नई नवेली यहाँ, तू सज बज के बैठा उठा। तू हरदम कूद कूद के कमवे करा थू, हमें अच्छा नाय लागत दुलहिन। तुहें हमार कसम बाय जेठानी जी, उठ जाब। ना मनबू? ना मानब हम। हम कहन ना कि हम खाना बनाउब तो बनाउब, अब तू जा आराम करा। हम बताए रहन तुमसे कि हम कुल काम करबे, और तब तू काहे कूद कूद करे लागियो? उठो, उठो, हम हई ना, करब हम, जा। ठीक है, जब मनबू ना तो लिया बनावा, हम जात हई। जाइत हन अपने कमरा में, अब हम कमरा मा से अपने निकलबे न करब, बनवे और खाए। इनके जागर थुनिहात बा, त ये करे, और जैसे कुछ करे जा वैसे छोड़ लइहें, हाँ छोड़। पता नाहीं देखावटी में करत बाटिन कुल कि सही में करत बाटिन ये, भगवाने जाने। ए नाही तो कहत हई नई नवेली दुलहिन हुआ, अबहीं तनी रुक जाओ, रुक जाओ, ओकरे बाद काम बूत करबे करी। कहन बाद में करियो, त नाय सुनती बाटी, पता नाय का इनके मन में खिचड़ी पाकतिया है। जैसे लागत है अवार्ड मिले वाला बा, पुरस्कार, घर से बहिरे कूद कूद करतिया है। अब करा, न रुकबे करब हम और न किनारे आउब करवावे, हम कुछ करवाबो न करबे। जा। जेठानी जी, सब्जिया का बनाई, बतायु नाय। जब कुल सम्हारी लेहे बाट्यू, त सब्जिया देख दाख के बनाई लिया, हम का बताई? ई का होइगा जेठानी जी का, इतना रोबातिया हैं, यस काहे बोलतिया हैं? चला जाए दिया, कुछ सब्जी बनाई लिया थई, चाहे पत्ता गोभी और चाहे गोभी और शिमला मिर्च, मटर, आलू, टमाटर सब मिक्स वेज, कुछ मसालेदार बढ़िया चटपटा सब्जी बनाई दिया थई। अरे अम्मा, मलकिनिया हमार कुछ काम बूत करत है कि नाही? अरे बेटवा का बताई, जब से आए बाटे ना तब से कूद कूद के सबके हाथे काम छुअर लिया था, उहे त करत घर से बहिरे तक। कहाँ के का करे दिया थी, जे करे जात है ओकरे हाथन से काम छुअर लिया था। हमहू करत रही तो हमरो हाथे छोड़ के करे लगिए, और बड़की दुलहिनिया करत रही तो ओहू हाथे छोड़ के करे लगिए। का बताई अब, कौनो काम केहू के नाय करे दियत बाटिन, का बताई अब। अरे अम्मा, जब भौजी नई नई शादी कइके आए रहिन, त 15-20 दिन तक कौनो काम ही नाय करत रहिन। नई नवेली रहिन, वही कमरे में रहत रहिन, चाय पानी नाश्ता कुल लैले कमरे में जात रहे। ई कैसन हमार मलकिनिया काम बूत करत बाटे? हे बेटवा, ई ना सोचे कि तोरे मलकिन से केहू काम बूत करावत है कि करो ऊ करो, अब केहू कुछ नाय कहत बा। अब तोहरे मलकिनिया कूद कूद करत बाटिन, हमरे सन कहित रहाई दिया। अबहीं हमरे सन कहित रहाई दिया, रहाई दिया। अबहीं नई नवेली दुलहिन यहाँ दुनिया समाज काव कहे, अब मनई देखित काव कहे कि अबहीं नहीं से पतोहिया से काम करावत बाटिन। अपने कुल कूद कूद करत हिन, छोड़ लिया थिन, कहत हिन हमार माई ऐसन कुल सिखाए बाटिन। और ज्यादा कुछ बोलब तो किरिया कसम खवाए दी है। तो का बताई, बताओ का करी हम? हट जाओ नहीं तो हमार किरिया। सासू अम्मा, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, हो देखो, हो देखा। अब खेतवा में कैसे ना आवत बाटिन, देखा ददई, जे देखे होए त काव कहे, काव कहे होए केहू कि फलाने के पतोहिया कहाँ जाती बाटे। आहि रे मोरी मैया। आहि रे मोरी मैया, सही कहत है माई, जे देखे त काव कहे फलाने के पतोहिया कहाँ जाती है। हे हो सासू अम्मा, ई का कुल करती बाटियो? आय, हमें बताए हो तू, हम आइक ना कही जाइत। बरसिंग वरसिंग उखाड़ के काट पीट के लइके चली गई होते। परेशान हुआ थू हमरे रहते। अपनो यही आइक बैठा बाटा। कम से कम हमें तो बताए दिए के रहा। बतावे के रहा कि खेते चले का है, बरसिंग वरसिंग काटे, तो हम ना आए होते ना। अरे दुलहिन, तुहे के कह दिहिस हियाँ आवे का? और घरा पूछत रहन जेठान से, तो जेठान नाय बोलिन, तो हमें लाग कि खेते गा होबा कौनो काम बूत करे, तो हमहू चली आयन। तो हम पूछत पूछत गउँवा के मनेवन से चली आयन कि कौन खेत आए हमार। तो आपे बतावा कि हमरे रहते हुए सासू अम्मा बूढ़ पुरनिया होइ गइन, खेते बारी काम करे, तो हम उन्हें काम करे दिया बे। अरे दुलहिन, घर तक तो ठीक रहा, घर ये दौड़ दौड़ करत रहू, लेकिन तू खेते चली आयु और गाँव गढ़ी में काव कही है सब, काव कहे कि फलाना के पतोहिया कहाँ जाती बाटे, गाँव गढ़ी के मनई। भाई साल 6 महीना नाय भा, आ तू कैसे कूद कूद नाचती बाटी। अरे सासू अम्मा, तू सब काव कही, काव कही। अपने खेते बारी में अपने परिवार के लगे ना आई, सबके चक्कर में अपने खेते बारी आए है, अपने मनइन के लगे कि हियाँ दूसरे खेते बारी गए है दूसरे। हमरे रहते तोहरे लोग काम करा, हमें ना अच्छा लागत है। काहे ना तोहरे सब समझत है। उठा सासू अम्मा, तू चला घरे, हम बरसिंग काट के लेके आई थन। बताए दिया कैसन कैसन कहाँ कहाँ काम करे, कहाँ कहाँ खेत बा, सब कुल कई लियब। आ तोरे सबका खेते बारी में काम करे जरूरत नाय बाटे, हम घर से और बहिरे तक कुल काम कई लियब। हे दुलहिन, तू घूंघट ऊंघट नाय काढ़ियो, अब बिना चप्पल जूता कैसन चली आयो? और गउँवा देशवा के मनई का कहिहैं, देखे होइहैं तब कहिहैं गाँव देश के मनई, देखा पतोहिया कितनी बेशरम बाटे। ए जी, देखा सासू अम्मा कैसे कहती बाटिन। सही त कहत बाटिन अम्मा, और काव कहा है? और दुलहिन हुआ, नई नवेली दुलहिन हुआ, बहुरिया हुआ, तोका घरे में रहे के चाही, त तू खेते चली आयु। और घर मा दुलहिन बहुरिया नीक लागत हिन, खेते बारी में ना आए, जवन चली आयु। अब वही हमारे बड़की भौजी खेते बारी ना आवत हिन, इनका इतना साल आवत जात होइगा, और तू भाई एक दुइये महीना भय ना आए, और तू खेते बारी चली आए वहाँ।